हाँ, बोला। हमार ई शर्त यह है कि तोहार रोज के काम आ रंग रंग के साग सब्जी, रोज बाजार जा, हर चीज लिया घर में रखे, तोहार जिम्मेदारी है। एका मंजूर करा। अरे हम बुढ़ाई जाम, कहाँ जाब सब लियावे, हम कहाँ पाउब पैसा कौड़ी? चला जा मजूरी कइया, ओकरा दिहाड़ी ठीक है। यहाँ घर में बैठ के एक टाठी खाए वाले नहीं है कि एक टाठी पाए ठूस ले। ए, देख, बड़ा आराम से खर्राटा मारता है। ओ, का बा, चोर आइ का? चोर, चोर, चोर। कहाँ है? चोर वोर केहू कुछ नहीं है, पहले यह की सुना। ई का आराम से खर्राटा मारता, सोवता? हम खर्राटा मारी थी का? नहीं तो का ही करत रहा? अरे का झूठ बोलती है बिट्टी क अम्मा, इतना चुपचाप शांति के साथ सोई थी कि हमरे बगली कैसे मनई गुजर जाए ना, ओहू का ना पता चले कि मिल्लू भैया सोवत हैं। ठीक है? हम ई सब नहीं जानी। तू सोवत का हम गोरू गोरुआरी करबे का? हम गोरू गोरुआरी ना करबे। अच्छा एक बात बताओ, घरे का मेहररुए तो काम आ गोरू गोरुआरी, खाना पीना, हर एक चीज। मरद का काम का है? सब बाहर का काम, दुई पैसा कमाए के हो कैसे लेके आओ, तो आप लोग का घरे का काम है, घरे का काम देखा। ई सब ज्यादा भाषण हमका न द्या। अगर हमका का कहा थी रखे का है घर में, तो जौन हम कहा उहे होई, नहीं तो हम न रहबे। काहे, तोका कौनो कुछ कहेस का? हमका केहू कुछ कहे नहीं है, लेकिन पहले हमारे आज शपथ लिया है, सबके शपथ देवे। ओ हो हो। वही हिसाब से चलबे तो हम रहब, नहीं तो हम न रहब। नहीं भैया, देखा, अब तू न रहबू त खियाई के? तीन तीन जने बाटेन घरे में, बाबू वहाँ, छोटकऊ वहाँ, हम बाटे। अब बताओ का कैसे खाना पीना बनी भैया के घरे में? तो ई बरे तो बताओ थे, तोहार इहे काम बाटे कि हमका रोज शॉपिंग करावा, हाँ। होटल में खाना खियावा, हाँ। जहाँ कहा हुआँ घुमावा। हाँ। ई तोहार काम है, आराम से हम घर में बैठी रह पाए। काहे तू टेंशन लेती है यार? तू एकदम रानी के तू एकदम घरे में रहबू। तोका रोज होटल पर लिया चलब, चाइनीज खियाउब, चाउमीन खियाउब, चाट खियाउब, फुल्की खियाउब, बर्गर खियाउब, बढ़िया बढ़िया भोजन, पनीर वनीर, मस्त मस्त एकदम शाही पनीर खाए के एकदम लाल हो जाबू 3-4 दिन में। घबरात का है यार? और बतावा का का सेवा तोहरे लिए करी हम? नहीं तो बस इतने तू करा, बहुत हम खुशी है तोहरे। अरे तू टेंशन ना ले, हम कौने के बैठी? ऐसे बैठा, उनका बुढ़ऊ बुलावा, उनहू बता दी उनका का करे के। अच्छा, उनहू लोग की पंचायती में ही का? हाँ, सब जने अपन अपन काम करा, हम अपन बैठ के आराम तब तो हम बहुत खुशी है। तू चाहे केहू से ना काम करा, बाबू से तू एक काम उनका दे दे, जौन छोटकऊ ऐसे बारे में तेल लगा के एकदम घूमत रहत ना, उनहू को दुई काम बतावा, उनहू सुधर जाए। भाषण न दे, बहुत केहू पीछे, तू अपन साइड में बैठा, उनका बुलावा। चला ठीक है। अरे बाबू हो, कहाँ है? अबे यार। का हो, बहुत हल्ला मचाया है। बैठा बाबू, आसन ग्रहण करा। अच्छा, अच्छा भैया। देखा बाबू। हाँ। अपने घरे में बा पंचायत। कथे का? अरे बहुत बड़ी पंचायत है यार, शपथ ले कहा यार, तोहार पतोहू भाई गुस्सा गया है। अब सबका शपथ धरावत है, हम कुछ ना बोलब, अपन तू दू जने निपट ले, हम यहाँ बगली शांति से बैठा ही अपन। अरे ठीक है, सब कहा भाई, का कहा तहा, तोहार लोग को सुनी पहले सब। हाँ, बोला। हमार ई शर्त यह है कि तोहार रोज के काम आ रंग रंग के साग सब्जी, रोज बाजार जा, हर चीज लिया घर में रखे, तोहार जिम्मेदारी है। एका मंजूर करा। अरे हम बुढ़ाई जाम, कहाँ जाब सब लियावे, हम कहाँ पाउब पैसा कौड़ी? चला जा मजूरी कइया, ओकरा दिहाड़ी ठीक है। यहाँ घर में बैठ के एक टाठी खाए वाले नहीं है कि एक टाठी पाए ठूस ले। बाबू हो, मान ल बतिया, नहीं तो जौन दुई कवर पावत है ना, वो तो छुट्टी पे आ जाबे। अच्छा, चला ठीक है भाई, तू सब जौन कहा भाई, वही करब, करब भाई, चला। ना करबे ना तो एक टाठी जौन ठूसत है ना, देब ना, ई जान ले है। बस, बाद में हमका ना कहे कि हमार लड़का कल से दिहाड़ी चला जाओ ओकरा, ठीक है? ये घर में बैठ के ना। ठीक है भाई, अब तू लोग जौन कहबे तौन करब, और का कही भाई, हमार तो कौनो बसई नहीं ना, तोहरे सबके कहे से चलब, जैसे कहबे वैसे करबे। तू ही बस चलावा, घर चलावा ना। नहीं, ठीक है। लाग है, आया है। कहाँ गए हैं छोटकऊ जना? नौ बुलाओ, नौ बताओ। घुरावा उनहू के। इनका जाए के पड़ी हेड़ा है। नहीं, आए हैं बाबू, आए हैं बाबू, घुरा ले, तू काहे टेंशन छोटका। साहब, हाँ। अरे, आज सुन दे, एक काम है। जगह दा, जगह दा, जगह दा, बैठे, बैठे। अरे, का मंत्री है का? अरे, बैठ जा, बैठ जा, सुन ले भैया। भाई, प्रधानमंत्री बने वाला है, टेंशन ना, हाई कमान है, बैठी। हाई कमान तो सुना। अबहीं तुरंते प्रधानमंत्री कैसे पद ऐसे मुंह कोई लटका तो फिर लटकावा। अरे, मंत्री जी से बात करा ना। कहा रहे भैया, हाँ। सब जने उनहू शपथ दे चुकी है, उनहू मंजूर करे हैं। और बाबुओ के दे दे। अच्छा, तो मतलब कि मरा है? शपथ लीन जाता है, काहे से कि केकर का काम है, अपन अपन काम करा। अच्छा, तोहारी काम का है? तोहार का काम है? अरे यार, खासा ढेर दिन से पूरी रहे। अरे भाई, मंत्री जी, पहले ऑर्डर तो सुना भाई, तेरा ही नंबर दी हूँ। तोहार काम है, रोज बाजार जाया, हमका चाट, चाउमीन, फुल्की तू रोज ले आया। अच्छा। तोका रोज अच्छा अच्छा हम खाना बने खियब, हाँ? तोहार का काम है? भैंसी के रोज गोबर टारी। हाँ, गोबर न टारब, गोबर का कहा थी, तोरा भाई करा टारा, नहीं तो का कहा थी, नहीं ले आ जौन बाबू आए, उन टारा। हम हो गया। मतलब नहीं है। अभी देखा, बता। हम बता देत पहले, चाट चाउमीन वाला कौन सिस्टम है यार? अरे की पहले सुना। हाँ। चाट चाउमीन लउब्या, ओके बाद जौन टाइम बची, तोहारो जिम्मेदारी रही गोरू गोरुआरी करे खातिर, ठीक है? सुना, हम गोरू गोरुआरी कबो नहीं करे, हम भाई ना होई। ना करबे ना, तो हम ना रहबे घरे में। अच्छा, हमसे का मतलब है? गोरू ओरू का कहा थी, ई सब हम भगाई देबे। एका मंजूर करता कि घर छोड़ के जाई, सब जने नहीं, कहूँ नहीं जाए का, कहूँ नहीं। सब जने ले, तू कहूँ से अंतस नहीं आए। जे दिन तू अपन चलता चला, जे दिन तोहार बियाह हो जाई, वही दिन। जब तक बियाह नहीं हो, जौन हम कहब, ओका होई चाहिए। उहे माने कस बाबू, तोरे रहते हुए हम इनके डर मानी। अरे का करबे अब से? कैसे बाबू का करे? लात लागे वाला है। बाबू का करे? खाली बिस्तरा गोल होइगा। तो फिर शपथ एक जने का और बोला, जो ना हो बोलावा। हम बोला। तीनों जने के एक एक टाठी ठूसता ना, एक जने के ना दे। बतावा, एक तो जौन खाते, वो खाती चिल्ला देते हैं। हम ताना मारा, एक एक टाठी दे, एक एक टाठी ले था, सब ना ठूस लेते हैं, गटाई में। देखा, एक बात बताई, हाँ। इन सब का तो नियम लगाए देहन, हाँ। इनके मौसियो हियाँ आइके रहत हैं। हाँ, तो फिर उनहू के काम बतावा। उनके तो अपने मौसिया के जुगाड़ नहीं देखत हैं, हियाँ आइके अरे, तो रिश्तेदार है। हाँ। नहीं तो उनहू के बोलावा। जौन होई, उनहू कह देई हैं। अपने दाएं 8-6 महीना से हियाँ आके रहत हैं। हाँ। खाए खाए के पेट ऐसे हरिया निकाल लेता है। तो निकरिया यार। उन्ना काम करी का? ज्यादा बात नहीं हो, बताया, चुप साइलेंट होके बैठा रहा। मौसिया के घर में आती हैं। चला ठीक है, अपने मौसिया के बोलावा तू। हम सबका बोलावत है, लेकिन तू तहीं नॉर्मल रहा, ठीक है कि नहीं? हाँ, ठीक है। हाँ। बोलावा। बोलावा भाई। बोलाइ ल्या। अरे बोलावा भैया, तोहरे मौसिया। अरे कहाँ यहाँ हो मौसिया? का यार, मार चिल्लाता है, टाठी खा अरे बोलावा। आया, आई गया। क्या है, आवत है हो, का हो? का भाई? और भले महा? अरे, हवा बैठा यार, तू के अरे, तू ही न बैठ जा, तू ही बैठा, तू बैठा ही यही। अरे, कैसे बैठा तू, सब नहीं समझ में आवत है तो सब के। अरे यार, नहीं, पंचायत बैठा है। अरे, तू पीछे से ही बैठा यार, तू आगे बैठा। हाँ। देखा, अब इन तोहार बिटिया जौन यहाँ है ना, हाँ। ये भाई नियम लगावत है। हाँ, तो नियम तो लगौबे करी। अरे सही है यार, बताओ, यही शपथ लेका सब। ए, सब जने दुनिया भर के भाषण नहीं आवा, सब जने चुप रहा। जेका जौन बताए, अपन अपन काम करा। नियम लगाए है ना सही। हटत जाइए, ठीक है? एक जने उठा, चला सरका यहाँ से। चला, ठीक है, हमार तो होइ गया, अब तू इन लोग बात करा। हाँ, बाबू, चला यार, आवा चली। अपन अपन काम करा। नियम बढ़िया लगाए इनका सब के। हम बढ़िया नियम लगाए। हाँ, ऐसे चलाए। घर चलावे हमारा। चला तू अपन काम करा, वहाँ मौसिया का बुलाए है। चला ठीक है, देखी थी। नियम ऐसे लगाए बिटिया कि हम लोग जौन है पूरा अपन पूरा काम करे। सबका मिल गया है काम, चला ठीक है। चला ठीक है मौसी।